जानी न पायन काउ किहन। हाय, तोहरे रिचार्ज के चक्कर कोटा के चाउर बेच दिहन। बड़ी मन करता ए रानी करे के भेंट, अइहा कब लेट सबेर, तोहर करब हम वेट। जवन भइल रहे गलती ना फेर होई हो। ठेकेदार, ओ ठेकेदार, ठेकेदार, ओ ठेकेदार, ओ ठेकेदार। पता नहीं साला कैसा ठेकेदार है, अभी तक टंकी का काम पूरा नहीं हुआ। ए लेबर, ठेकेदार को बुलाओ। ठेकेदार। क्या हाल है? हाँ, ठीक। आवत है। अरे, कौन सा आ रहा है? सुख से बैठे नहीं देते हैं, ठेकेदारी पाए नहीं। ठेकेदार, ठेकेदार, गाड़ी में घुसा जात है। क्या गोहरावत है? हाँ, नमस्ते, नमस्ते। आओ, बैठा जाए। हाँ। आओ, आओ। ठीक। बैठो, बैठो। बैठो साहब, कुछ चाय पानी मंगाए। ओ लेबर, अरे जाओ, कुछ साहब आए हैं, चाय पानी लेके आओ जाए। देखी कौनो लइकी बजे मन में बारा, उमुड़ मुड़। हाँ, जाओ तहाँ चाय पानी करो, बैठे रहो। और लेबरो सार गारी देत हैं, इनमें इंजीनियर बने का फायदा है? चाय पानी तो होइ गवा है। हाँ साहब, चाय। तो ये जो काम है, थोड़ा तेजी से करो, एक हफ्ता बचा है। अरे साहब, देखा जाए, काम तो बहुत तेजी से चल रहा है। तुम एक हफ्ता कहा तो हम सात ही दिन में फाइनल देबे हम। अरे तो 2 साल से यहाँ चल रहा है। अरे ऐसी बरसात रहा, रास्ता गली नहीं ठीक रहा, गाड़ी मोटर आ नहीं पात रहा, अब काम तेजी पकड़ी। हाँ, तो काम तेजी से कराओ, ओके बाद हमका ना कहो। ठीक है साहब, काम तो तेजी से चल रहा है। हाँ, तो मतलब इनका फाइनल चाहिए हमका, तो 2 साल से होइ गवा है। हाँ, 2 साल तो हो। और इनका करे क है, जल्दी से जल्दी का फाइनल करो। नहीं, जल्दी से जल्दी तो फाइनल है ही है। हाँ, तो ये रोजे टारा बतावा कर, तो आज हो जी, काल हो जी है। कहाँ से ठेकेदार हो, नीक नीक दिन रहा काम और अरे, जहाँ से इंजीनियर बन के आए हो, वहाँ से ठेकेदार बन के आए हैं, और कहाँ से आए हैं? कौन में ठेकेदार हो? अभी तक फाइनल तुम कौन से इंजीनियर हो? काम चालू हो, तुमका नहीं देखात है? यहाँ करिए यार, बार बार आजकल दुख रहे हो। और का करी? जा आवत है चार बात सुनाओ। लेबर अतरे तेज है, काम तेजी से चल रहा है। तेजी। काम फाइनल चाहिए, फाइनल चाहिए, फाइनल तो और कौन में फाइनल होना चाहिए? ऑफिस में आयो, मिल लियो आके। मिल ले बा, अरे। हाँ। घूस पात ले आओ, काम रोक जाओ का? घूस पात यहाँ नहीं चलता है। अरे ना घूस, ना घूसा ले आओ। घूसा? आओ ऑफिस में मिल लियो। सब कहाँ धरा, दू ठे ना धरबे, हियाँ देबे बूंद। हाँ। बस, तुमरे यार बहुत जने आवत। रहे ना पाई जरत रहे प्यार। हेलो, अरे हाँ मिस्त्री, आओ तनी इनका इंजीनियर का देख लीन जाए, ये बहुत धमकी उमकी दे के गए हैं, इनका देखी बताओ ना, काम बड़ी हाली, बड़ी हाली चाहिए, बड़ी हाली चाहिए। अब काम अतरा तेजी पकड़े है, तब्बो इनका नहीं दिखाई पड़ता है। वो घूस लेबे, आप घूस नहीं, उनका दो चार ठे घूसा दे दीन जाए, वो आए जाए। आओ, ठीक है, आओ, आओ। ठेकेदार के फोन आवा रहा भैया, इंजीनियर आया है, मैंने उनको धमकी उमकी दे गया है। हाँ, हाँ। चलो देखा जाए का होई गया। चलो, आओ, चलिए। आई गया? मौज करो, मौज करो। मौज करो भाई, मौज करो। आई गया? हाँ भैया, हाँ। अरे, इंजीनियर आया रहा, कहते काम तनी जल्दी करो, एक हफ्ता में फाइनल दिए का है। हाँ, हाँ। साइट वाइट लाग कराओ, कहि गया है। हाँ। तो वो घूस मनो चाहत हैं। अरे, तो तुका जाए जरूरत नहीं, कहा मैं निकले नहीं। अरे नहीं, हम चले के परी, घूस नहीं, उनका घूसा दिए के परी। ठीक भैया, चलो। लाते के मनई बातें नहीं मानते, हाँ, रुपया चाहत हैं, रुपया कहाँ हियाँ है? हाँ। चलो फिर उनका देख ले, कुछ दे दे चला। चलो, चलो, चलो। चलो बताइए। हेलो, हेलो, हाँ, आज वो जो ठेकेदार है, तो उसका वो काम वाम ढंग के कर नहीं रहा है, तो आने दो, अभी बता रहे हैं उसको हम। चलो, ऑफिस आए गए हैं, टाइम होइन गया रहा छुट्टी का, हाँ। तो उनके घर ही ना आए गए हैं, चलो उनका बताई दे। चलो, चलो। और माने माने ने गिराए काट दे, बताई, वो पढ़े लिख ले, वो हो गए इंजीनियर, और हमहू से अगर पढ़े होई तो इंजीनियर होई। और तनी कम पढ़े हैं तो ठेकेदार हैं, उनसे कम ओहदा नाहीं है। चलो। चलो बाबू। नमस्ते साहब। हाँ, नमस्ते, नमस्ते। और का हाल? बढ़िया, अभी तक तुम्हारा काम नहीं हुआ है। अरे काम तो चल रहा है साहब, जो रहा देखे हो, तब बहुत तेजी पकड़े है काम। अब बताओ तो एक हफ्ता फाइनल दियो, एक हफ्ता में फाइनल दियो। हमहू यही में लाग हैं, जल्दी फाइनल हो, दूसर कहूँ टेंडर देखी। अरे तो जल्दी से मतलब करो वरो सब, मतलब कब तक हमारा टाइम लगी है? बहुत टाइम लाग चुका है। हाँ, टाइम ऐसी बरसात वरसात रही, रास्ता नहीं सही रही, अब रास्ता सही है, गाड़ी मोटर आवे लाग, अब काम तेजी पकड़ी थी। हाँ, और लेबर वेबर तुम्हारा बड़ा धीमे में काम कर रहे हैं। अब लेबर जानता है, सवेरे खाए पी के आए, दोपहर में कुछ खाना पानी आए तो खाए नहीं तो चलिन रहे हैं। सरकारी काम तो सरकारी काम। तो सहूलियत में है, कौनो बात कही होत है, तुम तो हौक देत हो एकदम। अरे हौके का, आप दिन भर चिल्ला चिल्ला लेबर में खोपड़िया झांझर रहते, वही बीच में गयो तो वहूँ पंचर दाबे लाग गयो। जल्दी करो, जल्दी करो, काम जल्दी पकड़े है तब। हाँ, तो फिर देखो जल्दी का, जल्दी हमका फाइनल चाहिए का। ठीक है साहब। तो कुछ दाम पानी लाया है, रुपया पैसा? अरे हम जानते हैं साहब, यही खातिर के रुपये खातिर आजकल कितो घूस हुआ है और कितो फिर घूसा हुआ, दोनों चीज चलत है। तो गिने वाला काम अब्बे गिनी हो, ऐसी वैसी देखिए सीबीआई जांच पर जाइए हमारे, हम बेगिम ले अनला भैया। लिया। बहुत चुसना है यू। अरे यही खातिर के रहा, अतरा बा कटोरा कर मुँह देखें तब हम जाने रुपया खातिर आए। तो बताओ, बताओ ना। अब बताओ का, जहाँ 100-50 आदमी है, तहाँ बता दे, हमें देखे वाले देखते हैं हम, तुम जानो हम जानी। हाँ, तो एक जना भी है, उनका फोन वोन कर ले आवत है। अरे अब हम चली होते है, दिए दिए हम बांट बुकुन लियो, काम उधर रुक, अगर हम नहीं जाए तो काम रुक जाई, ये हम निपट लियो। चलो ठीक। चलिए, नमस्ते साहब, चलिए साहब। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ठीक, नमस्ते। पैसवा दे गए हैं और चलो अब कुछ घूस पात दे गए हैं तो देखित है, पैसवा न देते तो काम ना होते। चलो अब देखित है, अब इन्हों काम हो ही जाई। चलो ठीक है फिर।